गुरुजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बताइए। गुरुजी, अपने वही छोटका लौंडवा का एडमिशन करावे के रहन, तो का कैसे खर्चा लागे, सब कुछ बता दे हमका देख के। एक मिनट। सब टोटल मिला के 40,000 रुपये लगेगा। और हमारे स्कूल से कॉपी किताब लेना पड़ेगा, ड्रेस जो है हमारे बाहर दुकान पे है, उस दुकान से ड्रेस लेना पड़ेगा। हमारी गाड़ी स्कूल की जाएगी, वहाँ पे घर से लेके आएगी, उसका पैसा भी देना पड़ेगा। सब मिला के 40,000 रुपये हुआ है। 40,000 रुपया? हाँ। अरे गुरुजी, मजदूर आदमी ही, 12-33,000 रुपया सालाना कमाई थी लेबराना मा, 40,000 कहाँ दे पउबे? तो 4,000 बाद में दे देना। अरे गुरुजी, का ईंटा पाथर चबाए के जीबे? कहाँ दे दे बतावा? तो फिर इसमें हम कुछ नहीं कर सकते हैं, ये स्कूल का नियम है, इसमें हम कुछ नहीं कर सकते। कुछ जुगाड़ लगा दे गुरुजी। ना, ना, स्कूल में कोई जुगाड़ नहीं करते। रुका, फिर हम देख के आवत ही, जुगाड़ कइके देख ली जुगाड़वा के। बच्चे को लेके आना। ठीक है गुरुजी। हाँ, जब आने लगना बच्चे को लेके आना, उसका इंटरव्यू होगा। नमस्ते। नमस्ते। खाली का ऐसा ऐसा काम होइगा। कैसो आया ना लड़को के लेके अपने स्कूल में एडमिशन करावे? अरे तो गुरुजी, तू इधरिया से कहाँ आवत हा? अरे राजू, हम तो गा रहेन अपने लड़को के प्राइमरी स्कूल में छोड़े। प्राइमरी स्कूल में छोड़े? हाँ। अपना पढ़ावत हा इंग्लिश मीडियम स्कूल में और बेटवा के पढ़ावत हा प्राइमरी स्कूल में। अरे यार भैया, हमरो सैलरिया में 16,000 है। 16,000 तोहार सैलरी है इतने बड़े स्कूल में? और का राजू, का रहे 50,000, हुआँ लड़कन के 40,000 लागत है, हमार तो 16,000 सैलरी है। और सरकारी लड़की जौन हुआँ पढ़त हैं, वो सब सरकारी मास्टर के लड़कियाँ हैं पढ़त हैं, हमार लड़कियाँ प्राइमरी में पढ़े। अच्छा। सरकारी भाई उनके सैलरी है 1 लाख, 1.5 लाख रुपए, तो उनके लड़कियाँ पढ़त हैं इंग्लिश मीडियम में। फिलहाल अब प्राइमरी जूनियरो सरकार इंग्लिश मीडियम कइ दी। हाँ गुरुजी, लेकिन बात तो सही है। भाई सरकारी आदमी है ना, तो उनका पोजीशन होए के चाही। प्राइवेट स्कूल में इतने बड़े में पढ़ावत है नाम, हमार तोहार का प्राइवेट में हमहीं तुहीं पढ़ावत है उनके लड़के के, लेकिन हमार तोहार सैलरी रहे 50-60, तो का मना करवइया रहे, लेकिन स्कूल में पढ़ाई कैसे के का मना करी भैया, तू अपन लड़किया एमन ना डाला। पढ़ाइया वह वो कहा, चाहे ओमन पढ़ावा, चाहे एमन पढ़ावा, फर्क इतना है। सोसाइटी वो थोड़ा बड़े लेवल दिखाए, पर प्राइवेट और सरकारी के नाम से बदनाम है। सही कहा था गुरुजी, तोरे बात में दम ही है। और एक बात यह है अब। हाँ गुरुजी। लड़का कितनो चाहे प्राइवेट में पढ़ा ले, चाहे सरकारी, बिना कोचिंग के चलबे न करे। एकदम सही बोला गुरुजी, एकदम सही बात। तो दिल के बात छीन लिहा। कोचिंग पढ़वाइन के आते से बढ़िया हम 40,000 फूके से अच्छा प्राइमरी और जूनियर में पढ़ा ली और कोचिंग कर दी बढ़िया, कौन मास्टर से हो पढ़ा दिए 1-2 घंटा, हमार का करे उतना पैसो नुकसान पड़ ले। और एक चीज है, जूनियर और चाहे प्राइमरी या प्राइवेट में लड़कियां पढ़ाएं। हाँ। ठीक है? हाँ, हाँ, गुरुजी। सारा सब कुछ वही रहा है, कहा है। बिना कोचिंग कराए, बिना कोचिंग पढ़ाए, क्योंकि लड़के आज के समय में सक्सेस ना होता है, मतलब पढ़े लिखे पासे ना होता बिना कोचिंग ओकरा कराए, काहे कि एक चल गया है हर घर एक नियम, जौन प्राइमरी जूनियर वाले तो कम कोचिंग कराता है उनके लड़का के, लेकिन जे प्राइवेट में पढ़ावत है ना, ओकरे घरे जा देखबा तो संझक मास्टर जरूर घर आई हैं। हाँ गुरुजी, देखी थी, वह ओका देखे रही नहीं, ओझवा का पढ़ावत रहे ओके मास्टर। तो भैया यही नियम है। और दूसरा काम जानत हा, सरकारी स्कूल में पढ़ा, किताब मिले तोहका स्कूले से, अलग से खानो पीना मिलत है और वजीफो मिल जात है। चला ठीक है, सुख सुविधा जौन मिलत है, मिलता है। और एक काम है, का बा जौन गुरुजी? गौना वाले यहाँ, हाँ, एक जैसे गौना देश वाले अपने। सरकारी मास्टरवा यहाँ, हाँ, वो अपन लड़का प्राइवेट में पढ़ाते हैं जी, अमीर आदमी भेजत हैं, उनके देखी देखा अब सब भेजा चाहत हैं, प्राइवेट में भेज दी, हमरो नाम बड़ा होए। हाँ गुरुजी। और सक्सेस का देखत होबा, गाड़ी भर भर के जात बाहरे स्कूल में पढ़े। पूरा जैसे भूसा। अब लेकिन उतना जने में से का सब नौकरी सरकारी में पाई जाएंगे? नहीं गुरुजी। वहीं प्राइवेटवा में नौकरी जाए के जानता है, पढ़िए प्राइवेटे में और नौकरी करिए प्राइवेटे में। और चाहे सैलरी 12,000 रहे और थोड़ा पढ़ाई के ऊपर केहू का ज्यादा मेहनत करे के पड़त, केहू कम करे के पड़त है। ऐसी अच्छा कहूँ इंजीनियरिंग फिंजीनियरिंग चाहे कौनो मैकेनिक लाइन सीख ले जे लड़का है, तो उतना ओसी ज्यादा कमाता है आज के समय में। एक मोटरसाइकिल बनावे वाला अगर सही से बनावत है, चलत है, तो ओके आज समय में लाख, 1.5 लाख, 80,000, 90,000, 70,000 कमा लेता है। हाँ गुरुजी, बात तो सही आता है। का हुआ है, आज के समय में गांव समाज हर चीज भौकाल के चक्कर में पड़ा है। हाँ गुरुजी, एकदम। पढ़ाई ना है। हमार लड़किया आवत है, हमार गाड़ी आवत है, गाड़ी जात है पढ़े, ही आया हुआ है, और पढ़े में चाहे कैसे हो, कैसे ना है। देखा था, सरकारी मास्टर के बात छोड़ा, उनके तो पैसा आवे लागा, वो तो सक्सेस होइ जाए। तू अपने लड़के के पीछे फूँका था पैसा, मान ला अपने लड़के के पीछे लगावत हा 2 लाख, तो यहू तो देखा कि लड़कवा वह लायक है कि ना आया है। हाँ, हम तो हुआँ देखत ही स्कूलवा प्राइवेटवा में कितना जने कुछ उनके लड़के का आवा न जात है, कुछ ना, लेकिन भौकाल बनावे में लइके आए प्राइवेट में डाले यहाँ कि सरकारी मास्टर के बराबरी कैली, सरकारी नौकरी कैली, या जे बहुत बड़ा अमीर आदमी ओके बराबरी कैली। यही करे में चूर होके बर्बाद होता है लड़कियाँ। उनके का आवा यहाँ 1 से 10 तक गिनती पूछ लो तो अउ बड़ा मुश्किल है। अइहें संझा के लइके जइहें, गाड़ी मंगावत आवत है, यही चक्कर में पूरी पब्लिक परेशान है। एक तो भैया हम कैसे वही में रोक पाई, लेकिन हम तो यही सबसे कहित है कि सरकारी में पढ़वाए के बढ़िया प्राइवेट ओकर ट्यूशन पढ़ाए द्या, कोचिंग पढ़ाए द्या। सही है, बात सही है गुरुजी। अपने केयर कर द्या सही ढंग से। हाँ। तो जैसे माहौल देबा वैसे लड़का तोहार सक्सेस हो, वैसे माहौल में पले तो वैसे वो बने। ठीक है? हाँ गुरुजी। पढ़ावा प्राइवेट स्कूल में दिन भर ओका धत तरीके, धत तरीके करावा, तो फिर कुछ हुए ना। हाँ गुरुजी। निकले लोफरे। लोफरे निकले गुरुजी, बात सही करता ही। पढ़ाइए सरकारी, पढ़ाइए जो ना गाँव वाले अपने प्राइवेट स्कूल में, और शाम के कहीं ले जा बेटा बकरी गाय चरा लावा। तो का होई का है? आज के समय में प्राइवेट पढ़ावे का अच्छा सरकारी में पढ़ावा, कामो करावा, सब कुछ करावा, कोचिंग करावा, 2 घंटा पढ़वावा, सक्सेस है। ठीक है गुरुजी। हम फिलहाल ठीक है, जाए दे। चलते, नमस्ते गुरुजी। कल्याण हो जाए।